काका, ओ कुमारे काका। हाँ, हाँ। ओए। तू है? ये डंडा उंडा लाई दौड़ावत हा। हम का, हमरे बाप हैं। गुल्ली डंडा लइके घूमत खेलत है, सबेर भवा रजाई से निकाल तुरंत लइके छिछुआए लागत कुल। अगर आज आ जाए तो का बताई। आ गया घूम के तो, हाँ? का खाया? घर गया था ना? गुटखा ना खाए है। तो का खाया? सुपारी खाए बाटी। आज तक हम सुपारी ना खाए, मीठी सुपारी खाता है। का खाबो न करी? दिन भर कहा जा चरी काट के लावा, खाई ना, मुँह चलत रहे चाहिए ना तनी बहुत। काट के लाया चरिया? अउ का? चला ठीक है। काट के लाई। जब देखा पैदा होते मान तू हमका मरबे करत है, तबे मार मार देखा पतराई गया हम एकदम। दिन में घूमत है। कुछ खिया पिया के ना, चना सना बादाम बादाम लाई ली, पातर कह दे मार मार। ठीक है, हमारे बाजार से आ जाए आज। तो बताई, समझाई। का बताओ भैया? समझाई तो बैठत जाए। जौन दिन में छुछुआत रहत है, हाँ। कोनो काम धंधा सीख ले, दो पैसा कमा। पैदा होते मान ये तू हमका बतावत है, ये बतावत चला बता तू अबे तक, ई कैला, ऊ कैला, बतावा, हम अंबानी खियाँ पैदा भव इतना, आज ई कुछ देखे के ना हो, समझा? के आई? अरे, अंबानी दुनिया के बहुत बड़ा अमीर है वो, समझा? हमका ना पता रहा। अरे, उनकरे खियाँ हम पैदा भव इतना, हाँ। आज इतना अमीर मनई हो इतना, तू जब से पैदा हुआ, दुनिया के हमका सिखावत रहा था कुछ ना कुछ। अगर तू अंबानी के पैदा भा होता ना, हाँ। अंबानी गरीब हो गए होते। गरीब हो गए होते ना, अमीर हो जाते हैं। कंगाल हो जाते एकदम। ए, इतना बेकार है हम? और का? बेकार थोड़ा यार तू। तू पैदा भया ना, हमारे लगे पैसा है ना। हाँ, हम जाना तई, सब पैसा मैं तो खाई ले बाटी, ऐसे तो बतावत हा। तो ही खाता हो, हाँ, राती के ऑर्केस्ट्रा जाबे, लौंडिया डांस देखबे, पैसा उड़ौबे, बतावत हा। एक दिन का ना बड़ी बेइज्जती होए। बेइज्जती का होए? चुप रहा, एक दिन का। हाँ, ठीक है। काका, ओ कुमारे काका। हाँ, हाँ। ओए। तू है? ये डंडा उंडा लाई दौड़ावत हा। हम का, हमरे बाप हैं। कहाँ गए? का हुआ? गाय खरीदे गए रहे। किस गाय? अरे गाय बेचत हा ना कि कलूटी गइया? गाय बा, लेकिन बेचत तो ना आया। हाँ? बेचत तो ना आया। हमका कहन बेचत है, बोला उनका, कहाँ गए? रुका, बुलाए के लावा तई। बुलावा। बुलावा तई। गाय बेचे कह रहा है का तू? हाँ, गाय तो बेचे। तो हमसे एको ना पूछता ना तू, हमार गाय बेचत है तू। ना, तो ऊपर बिल पेट्रोल में लेके आया है। अरे आवा, देखा पता ना के का बुलाए के लेके आया। का हो? काका जय राम। जय राम का तेल लेता, समझा? ये के बहुत गरमात है काका। का ले आया? गइया जौन कहत रहा खरीद बेचे का। तू का कह रहे बेचे का? हाँ, कहे तो रहे बेचे के। जौन दूधवा ना देत हुए? अरे, दूध बहुत देत है। का लेबे? दूधवा कहता गइया ना देता है। गइया दूधवा देत है। हाँ। कम कम एक टाइम 10 लीटर दे। हाँ। ऐसे है गइया, क्या कही दिन कहा दूध ना देत बा। अच्छा, मतलब बेचे ना देवइया? हाँ, हाँ। अच्छा, कहाँ बा गइया? क्या दिखाई? चला। चला। काका, तू 10 तारीख के कह रहे, हम 9 तारीख का आएंगे। ठीक है, चलो, 9 तारीख। ऐसा करा, तू 10 तारीख के आया जा, समझा? अरे, 9 का आएंगे, कौन दिक्कत है काका? नहीं, 10 कह रहे हैं ना। हाँ। तो 10 के आवा ना। नहीं, चलो, गन्ना का आया है, गाय ले। अबे, 20 लीटर दूध दे, डेढ़ के ना बेचबे? हाँ, बेचब तो। तो अब इन्हें लग चला जाता है, आज दूध ले लिए, पैसा उतना दिए। अरे, हम ले जाबे 11 तारीख के, गइया दिखा दे। चला, इनका गाय दिखाई देते, चला। चला। गइया कौन आते काका? तो कब खाब ना आया है, बड़ी बड़ी सींग में बा। बड़ी बड़ी सींग, ये गइया आते? हाँ, ये गइया है। कितना देत दूध ही? 10 लीटर दूध देत है। 10 लीटर देत है? हाँ। 2 साल से लगता है ना बा, 10 लीटर दूध देत है। झूठ बोलता है। सुना? हाँ। क्या हुआ? ठेकेदार साहब छुट्टी मांगत रहा। हाँ। देहे ना हिल में कहत बाबू। अच्छा। हाँ। चला ठीक है। हाँ। गइया तो एकदम ठीक ठाक लगत है काका, एकदम सीधी सादी है। हाँ, गइया ठीक ठाक सब है। अरे, गइया ठीक ठाक, मरकई है, समझे? हाँ? अरे, एको जने घरे कब हुआ? मरकावत आ ना? मरकावत का होई, जब मारत है हमरे मारे, अरे, ऐसी हूँ। एमू रवा, हाँ? जाई जितनी मरकई गाय हम एका सुधार देबे। सुधार देबे? और का? तब ठीक है भैया, कोनो दिक्कत ना आया, सुधार दे फिर। चलो, दो गइया दिखा दे। अरे तू का गइया दिखाउबे, हम का दिखाती बाटी? जा दिखावा हाँ, भाई, जा तू दिखावा। हुआँ जा, हुआँ जा हाँ, तू। ठीक है, जा। तू पीछे पीछे लगा बाटे, जा। बेमतलब के लगा। जा दिखावा। गाय ये अटे जनता है यार। हाँ। हैं? ये जब तक तू रोटी देबे, तू रोटी देबे, तबे तोका मारे नहीं। समझे? का कहता है? जे एका रोटी दे, ओका ना मारे। अरे तो हम पूरा घर वाले का रोटी देबे। हाँ, तो पूरा घर वाले के ना मारे। तो सही बाटे। हाँ, लेकिन मरकाई बहुत ही है, ध्यान दे के ले जाए ओका। ठीक है? हाँ। हाँ। कितने के देंगे कहो? कहत ही? हाँ। बाबू से 3000 से ज्यादा ना लेहा, 3000 के बस। 3000 ज्यादा ना देगा है? ना, 3000 ज्यादा ना देहा। हाँ। ज्यादा मांगे तो कदन लेब ना, ठीक है? हाँ। जाने? हाँ। गाय उनका सब दिखा देही। हाँ। हाँ, सब गाय दिखा देही, इनका पसंदो आई है। ठीक, पसंद है? सब पसंद है। कितने के देबे काका एका? 10,000 के। 10,000 के देता है? हाँ। बहुत महंग बतावत है काका। महंग ना बतावत है। अरे दूधो देत है। दूधवा का देत है? 10 लीटर देते है बस। तो कम है बे? और का? बताओ कितना देगा तू? काका ना हमार न तहार, तू बताओ कौन रेट लेबे कि एक दाम बतावा। हम तो भाई 10,000 कहा, तो आपन बताओ कितना दे दे आपन। अरे तुहू कुछ बतावा कितना तक देवइया है, मतलब कम से कम। कम से कम 7,000। 7,000 में हम ना लेब काका, जाते ही मुँह घरे अब। जा। चला हो जा। जाता ही फिर, हाँ? हाँ? जा, फिर जा। चला हमको छोड़ देना गेटवा तक। हाँ, चला छोड़ देते, चला। जाने? हाँ। गइया ना देन का 3,000 में? कहाँ देन, 7,000 बतावत हाँ। तोरे लायक गइयो ना रही सो। हाँ। और का, दूध देत उतना रही, बाबू हमरे फंसावत रहे तोका। ठीक है? ठीक है। जा।